बहुरिया, ए बहुरिया। जी माँ जी। का हुआ माँ जी, क्यों बुला रही हैं? बहुरिया, हम बहुत खुश हैं क्योंकि तोहार तीसरा महीना चढ़ गए बा। अब तू ऐसन करो, थोड़ा आराम करा करो। जौन तोहार खाए के मन हुए, जौन जौन, तौन तू हमसे बताओ। फल फ्रूट, ड्राई फ्रूट, घी, सब कुछ हम तुहे करती मंगाई दी। लेकिन बहुरिया, यह बात के ध्यान रखियो कि अब की हमें नाती चाही, अब की हमें नतिये चाही। दुई नतिनी होई गए हैं, अब हमें नाती नहीं चाही, अब हमें नाती चाही। और तू खूब खाए पिए, पूरा हर चीज का अपन ध्यान रखो। जौन काम करे को, एक काम वाली हम रख दियब, वो काम करी। जौन जौन तोहार खाए के मन कही, तौन तू हमें बतायो, तनिको संकोच न कियो, है ना बहुरिया? ठीक है माँ जी, लेकिन हमरे हाथ में थोरो है माँ जी, भगवान जो देइहैं तो उहे होई। माँ जी, हमहू इहे चाहत है कि हाँ, अब की बार अब की हमरे घर के वंश चली आए। नाई बहुरिया, अगर अब की लड़का ना भवा तो एका ध्यान रखियो कि तुहें दोनों बेटियन लेके अपने नैहरे जाए के पड़ी, हम नाई रख पाई। अब की बार तो हमें नाती चाही तो चाही। माँ जी, ई तो कोनो जबरदस्ती वाली बात नाई बा। हम कौन गलती करीत है? हमरे हाथे में बा लड़का लड़की? जौन होई, जौन भगवान देइहैं, उहे होई ना। ठीक है बहुरिया, हम एक गुरु जी के बुलाए है, वे आ जइहैं, तनके उनके खाए पिए नाश्ता पानी व्यवस्था करो। हम उनसे पूछब कि हाँ, रेखा लिखत बा नाती के कि काव है, और नाई पूजा पाठ जौन कहिए तौन करवाइब हम। लेकिन हमें तो नाती चाही, तो चाही नाती। ठीक है माँ जी। पंडित जी आइए, बैठिए और हमार हाथ देखें। ठीक है, ठीक है माँ जी, मुझे हाथ देखने की जरूरत नहीं है माँ जी। अरे हम तो आपके चेहरवे देख के पढ़ लीत है कि हम आपके काव है घरा में। कहो तो कुल चीज बताई दे, आपके चेहरा देख के हम बताई देब कि काव है, काव नहीं है। हाँ पंडित जी, हम तो आपके बारे में बहुत सुने हैं, आप ज्योतिषी पढ़े हैं और बहुत जगह जगह पूजा करवाए हैं। तो पंडित जी, ई बात बा कि हमरे नाती नाई बा, दुई नतिनी है, लेकिन हमें अब की नाती चाही। हमरे बहुरिया के तीसरा महीना चलत बा, लेकिन पंडित जी, हमें चाही नाती। तो बतावें, हमरे नाती होई कि नाई होई, या कौनो दाय उपाय हो, बतावें। आपके नाती लिखत तो नाई बा माता जी, लेकिन हम एक पूजा जानित है, ओका पूजा करवाई देब तो नाती होब निश्चित बा, लेकिन तनिका बड़ा पूजा बा। ठीक है पंडित जी, आप जौन बताइहैं दाय उपाय हम ओका करब, जौन पूजा पाठ कहिए हम ओका करब, जितना देवघर कहिए उतना पूजब हम, लेकिन हमें नाती चाही पंडित जी। माता जी, लेकिन वह पूजा में 50,000 का खर्चा बा। ठीक है पंडित जी, हम 50,000 के व्यवस्था कहूँ न कहूँ से तो करब, चाहे कर्ज कुआं में ले लेब, लेकिन हम अपन वंश तो चलावे करती कुछ भी करब पंडित जी। ठीक है माता जी, हम बिहान आए, कुल सा सामान लिख देब और आप सामान मंगायो, हम पूजा करती पाँच पंडित और लेके आए, तब पूजा करवाई। ठीक है, प्रणाम पंडित जी। बताओ, इतना रुपया के हम कहाँ से व्यवस्था करी, काव करी, समझ में नाई आवत बा, कैसे मांगी पैसा हम। लेकिन हमें नती एक बड़ी लालसा बा कि हमार वंश चल जाए आगे, हमार एक बेटवा बा। लाओ, अपने बिटियो से मैं पूछ ली कि बच्ची, वैसे ऐसे बात बा, एक जने गुरु जी हैं, 50,000 रुपया कहत हैं पूजा करावे के, तो तोहरे भतीज होई जाई बच्ची, जस कहाँ तस करी। हेलो, हाँ बच्ची, और ठीक है? सब ठीक ठाक बा? बच्ची, एक ठो असमंजस में बहुत परी बाटी, अगर तोरे टाइम हो तो चली अउती। कहत हई, एक पंडित जी के बुलाए रहन तोरे भौजी के, सोचन तनके बिचरवाई ली कि ग्रह दशा सब कुछ ठीक बा। अब दुई बिटिये होई गई बच्ची, अब तीसरा सोचत है कि भगवान एक ठो बेटवा दे दे, निक सुख लड़िकवा। तो यही नाते सोचत रहन पंडित जी से पूजा करवा ली, लेकिन वो खर्चवा बहुत ज्यादा बतावत हन बच्ची, 50,000 का खर्चा। तो काव कहती हो, तनिका राय सलाह करे रहा, अगर तू चली होते तो ठीक रहा। ठीक है अम्मा, हम आवत बाटी। आ हमार बच्चा, आ जाते तो तनिका सलाह देते तो कई लेत। आइयो हमार बच्चा, ठीक बा, बैठो तनिका तो। हाँ अम्मा, तू फोनवा किहू, हम सोचेन का एस बतिया बा, अम्मा इतना परेशान बाटी, हम जाई जल्दी। कहेन चिंटुआ के पापा से कि हम तनिका जात बाटी, अम्मा बलाई हैं, कुछ भौजी के बारे में बात करे बा। तो का भय अम्मा, काहे परेशान बाटी? का पंडित जी आए रहे कहिन? अरे बच्ची, कहत हन पंडित जी के 50,000 के एक ठो पूजा करे के पड़ी। तो नाती एक नाते का करी बच्ची, हमार बंसवा चली जाए। तोरे भौजी के अब के तीसरा जनती हो, और दो लड़के भवाई बेटी हुए। अब के हम चाहत रहन भगवान एक ठो नीक से बेटवा दे देतीन, फिर ओकरे बाद में का करब? अगर बिटिया होई के, यही नाते सोचत है कोनो विध से पूजवा करवा ली। बच्ची, खर्चा तो बहुत ज्यादा बा, कहत हन 50,000 रुपया लागी, लेकिन कर्जे कुआं में करवा ली। अच्छा अम्मा, ई बताओ, तोहर दिमकवा खराब बा? पूजा पाठ भला करवाए केहू बेटवा होत है? जौन जेकरे बेटवा बिटिया लिखा होई उहे होई। ईश्वरीय देन है ना ई, ई केहू पूजा किहे होई जाई? तू पंडित के बात में काहे आयो? के कहे रहा तू पंडित बुलावे के? के कहिस तोसे पंडित बुलावे के? भैया से पूछियो को नहीं? नाही बच्ची, वैसे नहीं बहु गाड़े से का पूछियो, का कही? तो अम्मा हो, ई फालतू के काम कइके नहीं करे के बा। उहे उनके खाए पिए में जौन तोहरे बा हुए, वो उनके खाए पिए के ध्यान दियो, उन्हें अच्छे से रखो और खाए पिए के ध्यान दियो। और भगवान जौन देइहैं तौन ठीक देइहैं। और दुई ठो रही बिटिया, कोनो जरूरिये नहीं रहा कि तुम्हें फिर और दू तीसरा लड़किया करे के रहा। नहीं बच्ची, हमार तो मना कहत बा हम करवाए ली, भगवान हमें निक सुख लड़का दे देइहैं। जब तुम अपने मने करे के रहा तो हमें का करे बलाई हो? कौन काम रहा हमार? का करे बलाई हो? बड़ी बुद्धिमान बाटी हो तू, अनपढ़ ही हो एकदम। ये हुआ था अनपढ़ के लक्षण कि पूजा पाठ पे विश्वास करती, पूजा पाठ के लड़का हुआ था। और कौनो पूजा पाठ नहीं हुई घर में, एका ध्यान रखियो और उन्हें भाभी को परेशान ना करो। जौन भगवान देइहैं तौन सब कुछ अच्छा हुई। और उन्हें खाए पिए के उनका ध्यान दियो, उन्हें कुछ ताना मेहमाना कुछ सुनायो ना। ठीक बा बच्ची, तू हमार आँख खोल दिहु, नहीं तो हम तो एकदम मन बनाए लिहे रहन कि पूजा करवाए दियो। ठीक बा भैया बाबू, देखत हो, कबो ये गलती नाई करे के चाही। भगवान जौन देत हिन सब सही होत है, सब अच्छा होत है। जौन लिखा होई बेटवा बिटिया सब अपने भाग्य से आवत है। हम बहुत बड़ी गलती करे जात रहन अपने पतोहे के साथे, गुनाह करे जात रहन कि हम पूजा पाठ करवाए के बेटवा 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 कह के परेशान रहन, लेकिन नाई, ये हमार गलती रही, हमें माफ करो और केहू जने ऐसन गलती ना करे जाए भैया बाबू लोग। बहुत बहुत धन्यवाद भैया बाबू लोग, नमस्कार।